देखा ही है, यतना जूनी होई गे, आ ऐसे ही तो घाम हुए लाग। आ सबेरे चला जाए खेते बारी, आलू आलू खोदे के बाद खोदी खाद लिए, तो ये सब निकरबे नहीं करतीन, घर ही में से जो जन होई जात है, है नहीं तो। कहे कि आलू खोद लिए, और ये कट गया, आ ऐसा एक किंची गाजा माजा चलता बाटे, और गर्मी हुए लागी। आ सबेरे ही चला जाए खेते, आलू खोद लिए, और दबाई ठाई दिए किंची एक सरी। रांध कहती है रबाइनी दीदी, आ जौन फगुनवा में बैठ गया रहा था उर्दा, और ये सब बढ़िया फरा था, ये सब बढ़िया फरा था, ये सब नीमन हुआ था, बढ़िया बड़ा बड़ा उर्द हुए। और देखत हा, दुनिया का मनई सब आलू खोदे खोदे उर्द बोई दिया था है। और हमरे नानी दू दू जनिया है, यही घर ही में खाना बनवा करा थिन, खाली निकरबे नहीं करतीन। हैं, हम कहन कि आलू खोद के उर्द बोई दिए, और उर्द होई जात है। देखा गर्मी दिन में बढ़िया केवटी के दाल बनाई लिए, बढ़िया ठंडे आटे, गर्मी में कितना फायदा करत है। ललकी, ए ललकी, मोटकी, देखत है, एक कोनो बोलती नहीं है। ये तो हमारा जीव जर जात है। इतना दुष्टी मेहरारू है ये हमारे घर के दुइनो कि जौने का जवाब ना है। है नहीं तो चाहे जितना ऐसे बोला करी, लेकिन ये ना जब कहा सुनती हुए। अब गाँव भरे में सबके आलू खोद उठी, हमारे बची बा। आलू खोद के बैठी जाता, उर्द वहीं बैठा दिए खुरपी लेके। ऐसे बढ़िया जामी जात है, बढ़िया निराई लिए बैठा हुआ रहा लाइन लाइन, बढ़िया निराई लिए, बढ़िया तुरे नीक लागत है। घसे छोले में नीक लागत है। अरे मोरी मैया रे मैया, हे हम बड़की जीजी, बूढ़ा आया है द्वारा पर बहुत बोलत के है जोरे जोरे, बिगाड़ी परी है एकदम। आई बिगाड़ी परी हुई है बुढ़न चौ, है नहीं तो का करी बिगाड़ी परी तो, आई बिगाड़ी रहे बुढ़न चौ, है नहीं तो। आई भवानी की जाए फूंका पराई, आलू बंदा खोदी जाए चाही ना है, है नहीं तो मुड़ा हमार पिरातवा चलत हई मुड़े पर तेल वेल ठोकब, कंची निया कब कब कई के चलत हई बार बार झाड़ी लेबे, काजर वाजर लगाई लेबे, कंची निया कब कई लेबे, बैठा हम हुआ आराम से नहीं, खटिया पे चलत हई गोड़ा लटकाई के, आ चाही निकरे चाही ना का हम ही अकेले ना आलू बंदा खाई लेबे कुल, है नहीं तो। नानी नी जब निकरती ना है, हम ही निकाले मरी पुरनिया मनई, है नहीं तो। नहाए वहाए ले हन, बार बार झारी बारी ले हन, आओ, चलत हई एक ठी गाना याद करब। काहे से पाराइन के सहेली जवन है, उनके बेटा का बियाह बाटे, त बधाउआ घुमावे के बा। हाँ, त हमका नेवता दई दे, यहाँ कहिन कि रही चलू, बधाउआ दउआ घुमायु। चलत हई एक ठी गाना याद कर लिया भाई, वही गाय गाय बधाउआ घुमाओ गाँव भरे में। ए, नहीं तो जाए आलू फालू जाए चूल्ही बाहर का। ए, नहीं तो का मटका और ललका न खाइए, मैं अकेला ही खाब। मैं फैशन वाली बलम मोर बलिया, ऊंची महलिया हो नीची दुकनिया, ऊंची महलिया हो नीची दुकनिया। हम बेची हरदी बलम मोर धनिया, हम फैशन वाली बलम मोर बनिया, हम फैशन वाली बलम मोर बनिया। का करी हो बड़की जिज्जी, गटैया हमारा चलत ही नहीं बहुत तेज, सर्दी पकड़ ले बाटे। एक तो पुरनिया मनई है, दूसरे में जरा जाए के सर्दी पकड़ ले भाई, में शादी बियाह भदरान भाई हमार सर्दी पकड़ ले बा, गटैया नहीं चलत है। ए नहीं तो, ए जरा जाए के शादी बियाह भदरान बा केहू वही से आए है हमरे हियाँ आयु गवावे, केहू वही से आए है हमरे हियाँ आयु गावे, हमरे बियाह बाटे। आ गावत गावत देखत यहाँ बड़की जिज्जी, बड़की भौजी हमारा गटैया एकदम जाम होई गए, आवाजिए नहीं निकलती बा, का करी, बहुत मजबूरी होई गए है, परेशानी बहुत है। केहू कौनो दवाई बताइए तू तो हम खाई लेते, हमारा गटैया खुल जाती, तो हमार वीडियो फटाफट पारा करे, ऐसे हमार वीडियो रुकी बा, का बताउबे करी। मैं फैशन वाली बलम मोरे बनिया, मैं फैशन वाली बलम मोरे बनिया। अरे हे छोटकी, छोटकी, ललकी, का जिज्जी हरदम गोहरावती रहत ही, है नहीं तो। हम कहा थई ना ललकी, मोहरवा पर केहू बहुत बढ़िया गाना गावत बा, सुनात बाटे, बहुत अच्छी गीत बाटे। चल अपने सब सुन के सीख लिया जाए, देखा तू सब बलावे आवत ही, तो सब गावत ही, चल अपने सब सीख लिया जाए, अपने सब जौने गावा जाए। हाँ, वह उनके ठेके लोग बियाह बाटे, गावे के बलावे रोजे आवत ही, चलो सीख लिया जाए। जा जिज्जी तू जैसी यहाँ बूढ़ा बिगड़ के गई आलू खोदे, तू कहतिया चला गाना सीखा जाए। अरे ललकी, अरे अलुइया तो रोजे खोदे के बाद, चाहे बिहान खोदा, चाहे परसों खोदा, चाहे सरसों खोदा, चाहे नरसों खोदा, चाहे जइहा खोदा। अगर ना तो याद है कि गावत बा, चला सीख लिया जाए सुनी के। ये चला जाए ढकेलू के गावे के रोजे बलावे आवत ही, नानी जाए के बैठी रहत ही, कहती हम गवाई ना जानी, हमें गवना ना आवत। तो कहूँ सुनबू ना, सीखबू ना, तो कहाँ गाय पाबू? चलो सीख लिया जाए। अच्छा चला दीदी, चला, चला सीख लिया जाए। सासु रोटी बेलै ननद रोटी सिया के, सासु रोटी बेलै ननद रोटी सिया के, सासु रोटी बेलै ननद रोटी सिया के, सासु रोटी बेलै ननद रोटी सिया के। मैं फैशन वाली बलम मोर बनिया, सासु बेलै रोटी ननद सेकै रोटी, सासु बेलै रोटी ननद सेकै रोटी। हाँ, हाँ। हम बैठी बैठी जेई, हाँ, हम बैठी जेई, बलम भरई पनिया, हम बैठी जेई, बलम भरई पनिया, मैं फैशन वाली, बलम मोरे बनिया। देखियो छोटका, देखियो ललका बहिनी, देखियो अपने बूढ़ा के। कहती रही कि हम चलत हई आलू खोदत हई हुआँ खेतवा में। कहती रही हम आलू खोदत हई। अब ये कहती है कि नहाई धोई के मेकअप कइके बैठी है, गावती है। मारी एकदम लहराए है धई के गाना। देखती है छोटकी, आ एतना बुढ़ाने पे एतना गावती है अपना बूढ़ा। आ जब जवानी रही होइहै तो केतना गावती रही होइहै करे छोटकी। उहै तो हमहू कहत हई बड़की जीजी कि तू तो कहत रही चला गाना सीख लिया जाए, केहू आई के गावत बा बहरवा पे। ई तो अपन सासू अम्मा हुए गावत है। अरे मोरी माई रे माई, देखी बड़की जीजी, केतना कलाकारी है अपन बूढ़ा। हे, बुढ़ाई गई बूढ़ा। अरे वही जान कहा थी मसाला है बड़की जीजी। अरे झुराई गई मिर्चा, तितैया वतनी, बुढ़ाई गई बूढ़ा, तेजैया वतनी। हाँ, हाँ, छोटकी सही बात कहे, तै सही बात कहे। हमरे दिमाग में बैठी गवा। अब देखा, अबहीं बुढ़न जब कहती रही, नलुइया खेतवा में खराब होइ जाती बा, सारी धुली जाती बा। खोदे बिना काज बाटे, उर्दा बैठावे के बाटे, उर्दा जामे, उर्दा फरे, उर्दा तूरे, उर्दा डाली बने, उर्दा बरा बने, उर्दा के सहिना पकौड़ी बने। अब देखा, यहाँ बैठ के कैसे गावती है। अच्छा, ये बड़की जीजी, चला ये अपने सब खड़े खड़े सुना जाए, सीख लिया जाए, बूढ़े जमाना गावती है गाना। अपने सब कहूँ गावा जाए। जेठान छिलई घास, देवरानी थामई रसोइया, जेठान छिलई घास, देवरानी थामई रसोइया। हम बैठी, हाँ, हाँ, हम बैठी, हम बैठी एसी में बलम हाँकई बेनिया, हम बैठी एसी में बलम हाँकई बेनिया, मैं फैशन वाली बलम मोर बनिया, मैं फैशन वाली बलम मोर बनिया। देखियो बड़की जीजी, देखियो पुरान चौका। सासू मोरी मारई ननद हुलकारे, सासू मोरी मारई ननद हुलकारे। हम बैठी, हम बैठी रोई बलम लियई कनिया, हम बैठी रोई बलम लियई कनिया, हम फैशन वाली बलम मोर बनिया, हम फैशन वाली बलम मोर बनिया। देखियो ललका, देखियो बूढ़ा के कलाकारी। चला, बूढ़ा गावत जाती है, अपने सब सीखा जावा जात बा। हाँ, तो जौन उनके ढकेलू के शादी बाटे, गावे के बलावे आवत ही रोजे। और चला जाए बस, ये अपने सब गाई दिया जाए, हाँ, नहीं तो। का बताई, ये जाई कि ये शादी बियाह चलत बाई ना, और गावे के सब बलावे आवत ही, सबके खिया जाई थी गावे। हाँ, तो कौनो कौनो गाना अच्छा लागत है, तो हमारा मन कहा था कि लावा, जहाँ रही वहीं गाई। हाँ, तो गाई ले हमारा कंची भाई आधा भावा। चली देखी नानी नी काम कई भाई, नी घर कई कि नाई कई भाई, नी चलो आलू आलू खोदे। का बताई, हम कहा चल बड़की जीजी, ये कहा दिया ना, ये खोद लिए, उर्दा बैठाई दिए लाइन लाइन से। अब बढ़िया निरावे में रहा था, बढ़िया तुरई में रहा था, बढ़िया फराई में बढ़िया रहा था, घाम लागत है, चारी बार से तो उर्दा बहुत फरा था। यही के हमारा कही थी बैठवारी बैठाई दिए, बढ़िया रहा था। हे, ये नानी नी हमारे निकलती ना है, दुई जनी है। चली गोहराई तो। या बड़की जीजी, बड़की जीजी। अब बूढ़ा कहते जाता है, फिर गोहराऊ। चला, अपने सब भागी चला जाए, तब बूढ़ा देखिए तो बहुत फजीहत करी है। अबे तो ये देखा नानी के कब से कहा था, ये लुको देगा, नहीं सुनी ये। ये हम गावत है, काहे नहीं, नानी निकल निकल सुनत है। चला जीजी, भाग चला जाए, भागी चला जाए, लुका जावा जाए, घरा में, खाली जावा जाए। ये गाना एक कड़ी और हमारे सुधिया, ये पूरा गाना नहीं सुधिया, लेकिन एक कड़ी सुधिया नहीं है। ना वही लगे वो गाई, तो वही लगे चली आलू आलू खोदे है, नहीं तो। हाँ, तो गावत चलती है ना, बड़की जीजी, बड़की भौजी। लेकिन हमारे सबके ये गाना इहो गावत ही शादी के बियाहवा में। हाँ, तो केहू का बहुत नीक लागत है, केहू का नहीं नीक लागत। हाँ, तो चल भाई, हम गाई देबे, एक कड़ी गाई दे हमारे। नहीं तो फिर भुलाई जाबे। गाई दी तो बहुत जने सुनी लेबा, बहुत जने के याद रहे। बड़े भैया रही है कुमार रे लालनवा, दुलहिन कई महिमा गई 160 रुपया, बैग भरी कपड़ा, पेटर भरी गहना, अरे सत रंग बजन बजवा मोरे अंगना, धमकई मोरे अंगना, बड़े भैया रही है कुमार रे लालनवा। भवानी की जय। कहेन लावा, गुस्सा लागी रही, कहेन लावा एक ठी गाना वाना बैठ के गाइ लिया, किंची मन बदली जाए। आ यही में गाना का ध्यान हुआ कि नहीं, यही में गाना गावा के है ना, यही में देखा था गाना गावत गावत हे एतनी टाइम होइ गए। जाई गोहराई दोनों मिला का लइके जाई, लिया खोदाई लिया। आराम से कहा थी ना बड़की जीजी, गाजा बाजा चलत बा, ऐसे आई तो बादर हुआ त बा, अच्छा कहूँ बरसी जाए गमक के पानी, तो गाना गाना ही रह जाए, सब हमार आलू बर्बाद होइ जाए। हे नहीं तो गाना तो जिंदगी भर गावे के बा, आलू सड़ जाए तो कहाँ खाए का मिले, मोल खरीदत खरीदत जानत यहाँ बड़की जीजी, गाती होइ जाए गाती। हे हंसिया लै लिया थई, लै चल थई आलू के बउका काटत तौली के। आओ, ए मोटकी, मोटकी, ललकी, अब हम कहा थई हमारा देह ना जा रहा, कल्ले में चल के आलू खोद लिया। और बिहान बराती विदा करे के बा। नानी निकरी आवा दुइनो जनी। हम हंसिया लइके चल थई बउका काटब आलू के। आ झट से आवा, आओ, तसला आओ, कुदारी लै ले दुइनो जनी। आ या कता यही भवानी की जय, शादी बियाह एकदम भदराना बाटे। संझई नी गावे के बलावे आई जात ही। रांधे कहा थियन बड़की जिज्जी, वनके हियाँ जाए गावे कि वनके हियाँ जाए गावे, भवानी की जय फूंका परा। एक तो पुरनिया मनई, दूसरे सर्दी पकड़े बा, तीसरे आलू यही में खोदे के खराब होई जाती बा, और चौथे सरसैया तैयारी होई गई बाटे। एक तो यही नानी नी दुई ठू पतोह हमरे हैं, यही कहे सुनेन मनाए हैं। कब से कहती हैं, सबेरे ही से चला आलू खोद लिया जाए, उर्द बैठाई दिए। अब का करी हो बड़की जिज्जी, बड़की भौजी, देखतिया, गाँव में बियाह बाटे, और नेवता दे दे यहाँ परवई चौथ रोज से, बधउआ गाँव भरे में घुमावे के बाटे, और बरतियो विदा करे के बाटे, का का करे, कहाँ कहाँ फाटी परे, भवानी की जय फूंका परे है। अच्छा आवा दुइनो जनी, तसला कुदाल लइके, हम हंसिया लइके चल थई बउका काटी थी। ए ललकी, ललकी रे, चलू झटपट, बूढ़ा गई हंसिया लइके, अबे बहुत फजीहत करी है, बहुत जोर से बिगाड़ी है। चलू, चली। हाँ जीजी, चला, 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 खोद जावा जाए, ये नहीं तो बिहान बधउआ घुमावे के बा काहे से। हाली, हाली चला जीजी, नहीं तो बूढ़ा बिगाड़ी परी है, चला, कब्बे न गई नुए रतिया के, हंसिया वसिया लइके। हाँ, कहा जीजी, कुदरिया लेबू? अरे चल तू बूढ़ा वही कुदरिया बड़की धरे, वही लाए गोला करिया, अपने दू जनी हाली, हाली टपा टप बीना करा जाए, सही आई जाए। हाँ तो हे बड़की जीजी, बड़का भैया, बड़की भौजी, हमारे सबके बादर चढ़ा बा, जात यहाँ सब आलू खोदे। हाँ तो आज के वीडियो बस यहीं तक का बा, मिला जाए अगले वीडियो में कुछ देर के बाद। जय राम जी की, जय राम जी की।